हाँ भैया। यार, उ लौंडा ओका देखी त हमेशा अकेले बैठा रहत है यार, का बात यह है? पगलाइ गया है का हमका लागत? बहुत तगड़ा पगलाइ गया। कैसे पगलाइ गया है? आशिक हूँ मैं, जौन थोड़ से प्यार और के मोहब्बत में पड़ गया। यार, उ हमेशा यार वहीं बैठा रहत है यार, नदी उदी पे। केका कुकुर लेके भाग गा? कुकुर लेके भाग गए? हाँ। लीड लगाए बाटू काने में त का सुनाए तुमका? लीड निकाल पहले। कहो यार, यस पगलाइ गया है वो। हाँ भैया, एकदम पगलाइ गया, जैसे कुकुर पगलाना है। यार, अबे उन्हन बिचवा देखे रहे यार, बातचीत करत रहा हमसे। तो उन्हन बिचवा ना देखे रहा, अब इन्हन बिचवा देखा, पगलाना है वो। चली देख के आई। चला। चुप्पे चला जाए। हम तोरे पीछे रहा मुला। एका पार करके चले के पड़े का? पार करके चले इनके पड़े, पगले घेरे जाता है कि। अरे यार, पहले तो लागत है कूद के गा है का उ? कूद के का, पागल आटे, चला जिए वैसे नहीं निचवा कहीं। चला देखी तो। हाँ, तुम पहले जा, काटे तू इनका। जौनी जौनी कहीं ले चलो। काहे गोड़ा पकड़ के खींचता है यार? अब हम कहीं फिर से निकल जाएगी कितने। ओमा का करता है? हियाँ आया हेरे कि हुआँ तू चला है? तो वो हेरते तो है, नदी किनारे नहीं देखात। देखत ही यार। हाँ। यार देखात नहीं ना यार। वाह बैठा, वाह, वाह। अरे वाह, हटा, देखा। मजाक ना करा कर। अरे यार देखब्या यार सही, पहले मुँह देखा पहले। अरे भैया, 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 अरे भैया, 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 काहे डराता? भैया, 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 काटा भैया, बहुत काटा है भैया। कौनो बीमारी पकड़ लीस का यार? भैया, बचावा भैया, काट ले वहीं। अरे यार, डरात का है यार? काट ले वहीं भैया, बचावा इनके तमका। अरे यार भाई, महू डराए लागब यार। डरा ना भैया, चला हम पीछे खड़ा कर भैया, चला, चला, चला। आवा, आवा, आराम से आवा। आवा तो देख। भैया, आगे तू जा, हम तू ना जा। तू जा, तू जा आगे। का मैं जा। बहुत फाट दिया है, चला जल्दी। अब देखी तो, काहे पहुड़ा बाटे ये। पहुड़ा बाटे? हाँ। अँखिया काहे बंद करे हबे? मनई या मनई, देख, देख। ए भैया, ए। अरे हाँ, ए। ये तो मनई है। ए भैया। उहे लौंडुआ यार, अपने गौना के यार। हाड़ ओढ़ देबे का? का बा भैया? काहे गोड़वा ऊपर तक सोवत रहा? ताकि बादर गिरे तो हम थाम ले अपने गोड़वा से। हैं? हाँ। बादर गिरे तो? हाँ। बादर नहीं गिरत, पानी गिरत, पानी। समझे? का भा? मनैया। अरे अपने गौने के हैं यार, पहचान नहीं ना का तू? अच्छा, जो पगलो हेरे वगैरह, वो है का ई? अरे उन्हीं के तो हेरत रहे यार। अच्छा हाँ, हम तो चिन्ह करे बॉर्डर पार हम तो। के है तू सब जने? के है? पहचाने नहीं का? आधार कार्ड लिंक करवाया है? हाँ। हाँ। अंगूठा लगावा। का कौनो मशीन है का तू? अरे, पागल होगा लागा। हाँ, तो आधार कार्ड। लागत है यार, सही सही पगलाई गयो का यार? अंगूठा लगा दी। तू पगलाई जात है का? सही वो एक देखी देखा। ये बताओ। हमार नाम अमरजीत है, इनके सुमित है। सुमित, सुमित। नाम तो सुना होगा। तोहार का नाम भाई बताओ। कहाँ चढ़ावत ना, पहले का देखा। कहाँ चढ़ाया हो? रजिस्टर में चढ़ावत है। अरे भाई। कितना बड़ा रजिस्टरवा है, यहाँ आसमान बताई का? ई बतावा, तोहार नाम का है? मजनू। मजनू? हाँ। बर्तन मजनू, जौन घर से मांजत है। नाही यार। हाँ। लैला मजनू वाला। लैला मजनू? हाँ। नाम तो सुना होगा। नाम सुना सुना लागत है। ठंडिया होती है, सुन्न सुन्न न लागे तो और कैसे लागे? नाम सुना सुना लागत है तुमका, ठंडी और गर्मी हियाँ देखात है। हियाँ का करता? यूं नहीं से करता, हम बैठा है, वहाँ चार बनाई में बैठा। हियाँ का करता है तू? हमार लैला है कि नदिया कहीं आई है। लैला? लैला? हाँ। What is Laila? कौन लैला? जैसे हम प्यार करी थे। कितना करत है? ए नदीवा कहीं कहीं कूद के? जान से भी ज्यादा करी थे। डूब जाता, दुनिया सतवा मिल जाते हैं भाई। कहाँ गई तो लैला? हमार लैला यही कहीं गई है। नदीवा कहीं कूद के? नाही, तब घटी रही से मियाना रहन है। मियाना? हाँ। ई मियाना का होत हो? अरे वो जौन तलवरिया डारी जा जेमा, उहे या हमका लागत है। ऊ ना बाटा है। तो? डोली या डोली। डोली? हाँ। तो बहुत मेरे पे ध्यान रहा, नहीं, आज पागल है। डोली। देखे तो लागत है सही, लेकिन कैसे भेले से कैसे बनाए यार तू? पगलान कुकुर। यही कहीं गई। हाँ। कहीं इंतजार करे मजनू, हम लौट के अउबे। अपने बात उल्टा था घूम घुमाई। लैला मजनू चालू कइ दिया कहानी। तब से तू यहाँ बैठा है? भाई, आज 40 साल होइ गया। 40 साल? हाँ। 25 साल के लागत, हाँ, 40 साल हो गया बैठे इनका। कहो तो 40 साल के है यार। हम 52 साल के हैं। मतलब 12 साल पहले शादी भई रही। ननवारे रहा दुजने का तब? हाँ, ननवारे रहीने। तब कितने दिन होइ गए होए? 25 का और होइ गए होए यार। पागल है, एकदम पागल। तब यही कहीं गई, कहीं अउबे तो हम तुझसे शादी करब जरूर। जानता भैया? हैं? हमार बहुत लंबी प्रेम कहानी है। भैया, हे इतना छोट छोट करके बता देते तनी, जल्दी चला जाइत घरे मात, ऐसे ऐसे होता है। सुनाई दिया फिर। इनका सुने के लागा का बताई। अब यार, हम दुजने पहले खेलत रहे ने सुर। सुर? हाँ। देखा, कौन कहीं सुर गए हो? अरे भाई। सुर नहीं जानते? ई का बा सुर? अरे यार, ऐसे चार जने कोंठम कोंठम रहत है, तो चार कोना रहत है, तो वही में होत है सुर। एक कोना में चार जने हल जाबे ना, हमार प्यार कहानी। हाँ। भैया, हम दुइ जने जानता है, जहाँ जाते हैं, साथे जात रहिन है। साथे जात रहे? हाँ। झड़वो जात होबे साथे? साथे कुलिन जात रहिन है। ए यार, और आगे? आगे का, हमार शादी होए वाली रहिस है। हाँ। तो जौन हमरे घर के बगलिया के यहाँ है ना, हाँ। पिछोरा गेन का? नाही, बगलिया के हैं। अच्छा, बगलिया के, हमके पिछोरा तो वह कहें कि भैया इनके शादी करवाए दिया, ई लौंडा पगलाइ गए, नहीं तो। अरे यार। हमार शादी करावे लागे, हम कहे कि हम शादी ना करबे। अरे भैया, हमरो बतिया तू नहीं ले तू तनी के। हाँ, चली। चुप रहा यार, पगलान है यार तू यार, मुँह लखन है, ता गलो पाथ दिए जैसे केवल, केवल सुन लिया बस। हाँ, आगे और आगे बतावा। तो भैया, हमार कहानी इहे रहिस है कि शादी हमार नाहीं होए दे हैं। राजपाट भाई नहीं बतावा हमका। तोहार शादी भई कि नाहीं भई? हमार शादी नाहीं भई। काहे नहीं भई? अरे यार, तू पगलाइ गया, हमार दिमाग खाती। अब का सवाल में सवाल करे यहाँ भैया, और चली घरे। अरे यार, पगलवा दी। अरे यार, अरे यार, सदिया हमार होए वाली रहिस है। तो? अरे इतनी बची कि नहीं, खत्म कर तो यार, दूसर केहू आइ गया, कहे इनके साथे कहाँ पागल होइ जइहें, पागल हाँ, इनके साथे शादी न करा। हमका भैया सब पागल घोषित कर दे हैं। तो का भा? तो का, हमसे जी बोलत, हम ओसे जैसे कहू बोलित है, तो कहत भैया पागल है, पागल है। अब यार हम प्यार में पागल भए यार। अरे तो प्यार में पागल भए, इतनो पागल न होइ जाए कि सारा दिन तू यहीं बैठा रहा। खनवा नवा खा, घूमबे खाना नहीं खाते का? भैया 40 साल होइ गया, अबे दाना पानी कबो खाए नहीं यही। भले का खाना नहीं खाया, दाना पानी खाते नहीं। पेटे में नहीं का दाना? पेटे में दाना नहीं गा है बे। तो पानी न जात होए? नाही, पानी जात नदी में। इनका मार दी का यार, पानी अरे हम कहा तही मुँह में तोरे पानी जात है कि नाहीं? हमारे मुँह में तो पानी जाते रहन, देखत आया कितनी बाढ़ी रही, सब पी ले। का करबे अब? अब जब तक का इहे ना, तब तक का माँ यहीं समाधि बनवा दिया भाई, दो जने यार। ई बतावा। हाँ। जब तक नहीं है, तब तक यहीं रहबे तू? विचार तो यही है। तो का करी फिर बतावा? यार, हमें लैला को तुहिन बोलवा दिया। हम का करे बोलवाई तोरे लैला का? यार, ढेर दिन होइ गया देखे यार। कहाँ लैला गई? अब तू मजनू गया। भाड़ में जा दू जने। कहानी सुन लिया कि नहीं? ढेर दिन होइ गया देखे। अरे यार। एक ना है भैया, एक ना देखो। नहीं, नहीं, उ सब काम नहीं ना यार। ए, चला यार, नहीं, मैं पगलाई जइहे यार। एक झाप के मारे पगला पग चला जे पानी तेरे बहिए साथे होई। हे भैया, एक नहीं देखवा दे हमका लैला। नहीं, हम मतलब लैला मजनू चक्कर में नहीं पड़ी, तुम समझे? हमका काहे पकड़वाया? पढ़त लिखत ही बतावत है। हाँ, पढ़त ना यार, एक ना यार भीख मांगे गए रहे हैं, हाँ। वैसे बहाना से। अरे यार, पकड़ ले हैं यार, का करी यार अब? ले यार, जैसे बैठते नहीं, अरे बियाह में यार, बेटा पा। हम जोन यार सोचत नहीं रहे, उहे भाई यार। का करी अब यार? तो रहता नहीं तुझने। अरे तुहू बतावत है यार, इनके साथे रहब यार, हमहू पगलाई जाब यार। देखा नीचे पानी का हेरता, देखा, देखा का करता है? मैं छोड़ा हथवा मैं। मरते नहीं, नहीं का क्यों ए! यार। अरे छोड़ा यार। मार दिए, कोनो भरोसा नहीं, हम तो जाते ही। छोड़ब ना हम। छोड़ दे, मैं हाथ बताई पहले। यार का करता है तू यार? हम ना छोड़ब, हम ना छोड़ब। हम तो देखत ही हो, हम तो देखत ही। हमें लैला के बुलाए दे तो जा। लैला तो है, लैला के हम का बताई नहीं, लैला कहीं पानी से बहा दी तू और तू चला छोड़ा, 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 छोड़ दे, छोड़ दे, नहीं मूड गरम होता हमारे। अरे मार, नहीं पाक गया हम ना गरम बा। अरे छोड़, बताई पहले तू। का छुआ था कल ना, कौन चल बे, हम तू कना छुआ। हमू चला किनारे चला। जौन भेलस बनाए यार। पगलान क्यों? तोरे घरे वाले तुका कुछ कहते होते नहीं? कहा थे? बतावा। घर जाबे ना कही थे हम। अरे तुका का समझत ना तोरे घर वाले? हमरे घर वाले हमका पागल घोषित कर दिए हैं। हमका सबका जाए दबा नहीं, हम सबका पगलवा देबे तू। यहू पगल, तू पगलवाया हमका कब्बे से, मच्छर कड़वा कड़वा पगलवाया हम हो गई तो चले जा, हम चल जात ही। कौनो आखिरी ख्वाहिश हो तो बता देता तनी के। नहीं, लैला के मिलवाए दे बस हमसे। देख, कही देखा हम नजर सामने। कहाँ बाटी? कहाँ बाटी? यही कहते गई है। इहो पगलानी। यही कहते गई, कहाँ हेरी? यार, यही नदीवा कहते गई यार, कहीं अउबा यार, भैया, का करी हम? अरे, तो कौनो गाँव वाँव है कि बस? नदीवा कौनो बताएं तो, तुम्हें पगलाना हो इतना। यार भैया, मिलवाए दे यार एक दाईं। कितना मिलवाई तू का? फोटो खींच रख। फोटो ये खिंचाए दे दे, हम कउहे देखा। चल, हम फोटो खींच के लाओ तो दिखाओ तू का। और कोनो आखिरी इच्छा? इतने बताया मुला, इससे ज्यादा बताया तो जानता है फिर। अगर अइहें तो लिया आया। हमारे साथे का करे अइहें? कह देता है मजनू इंतजार करता है। इनके मजनू। शादी ब्याह हो जात तो केहू नहीं पूछे, समझा, यार, भूल जात है। चुप रहा, लैलू मस्त यहाँ कैसे यहाँ? गोर ओर यहाँ? हमरे दिल के जान यही है। होश में हो जा। जनिया अपन देबा तो उन्हों के ले जाबा सथवा, हैं? हमरे दिल के टुकड़ा। एक आध टुकड़ा तबे हेराना है। हम यही गाना गावत रही थे। कौन? भूल गया? गनुआ ना याद आवता है। कबो कबो याद आ ही जात है। अरे सब झूठ बोलता है यार ये। चला। चलाओ सीधे। सही कहा था यार। कुछ नहीं, तू सब झूठ बोलता है। चला, तू। तुम्हें के पकड़ तो रहे हैं ना। ऐसा प्यार में पागल वाले बहुत बहुत जन देखे ही, सुधर गया, लेकिन तोरे सब नहीं देखे। अब ऐसा करा, अब तू घरे जाके पहले नहा लिया, महू नहाबे, महू छुए रहनी। कितना दिन होइगा नहीं नहाया? 25-25 साल हो गया। अरे यार, जब खाना पीना नहीं खाते तो नहीं है का ये? यार, कपड़वा देख के नवा नवा कपड़वा लगा। का यार, इतना बदबू मारता है यार, तू बतावता है कपड़वा नवा नवा है। बहुत तोका बदबू मांगता है, मैं तोरे घरे वाले ने बदबू ना मारता है। जब कहा ना चला, हमको लिया के लेके आया अपने। चला आवा, चली यार, हम तो सोचे यार ठीक ठाक होइहैं यार। अब अरे यहीं इलाज करे तू। अरे यार, हाल चाल लिए यार है यार, लेकिन ये देखत है ते एकदम वाह, उतार के पहन कपड़ा लत्ता उतारता है, ठंडी के महीना चलता है, तब वही हाल यह इनके, तो इनके गर्मी में का हाल होए? गर्मी में जनता नहीं, इनके ठंडी लागत है। हो? क्या? कोनो मतलब नहीं। तुमका जड़ात कि नहीं? का कहता भैया? कहो। हाँ। तुमका जड़ात उड़ात कि नहीं? तुमका पगले सगले कहाँ जड़ात यार, मालिक चलते भैया, हमारे दिमागवा हियाँ ना घोर के पी डारा पानी। अरे यार भैया, पूछत है यार तनिक यार। का करबा इनका? पूछ पछोली कि जान का पता सही बोलत होए। सुपवा तोरे हियाँ आवा रहन, इनके बाप छोड़ के गए रहन का? अरे यार, पूछत है यार इनसे भैया, काहे? पछोरे लागे तुरंत। हमरे लैलक शादी ऐसे भय, ऐसे। देखा यार, अपने लैलक बतावे लागे। ऐसे नकाब बांध के गए। कही तो लैला, उहे लैला, उहे लैला, का पानी पे बह गई, हम बह गए होतन तब बोली। जब बिदैया होए लाग ना, बिदैया मुँह नहीं देखे पाइन हम। ले, ये मुँह देखिए अभी। हमका एक ठी, उ तो हमका छोड़ दे, हम पागल होइ गई, नहीं तो हमका दिवाली में चुना देते। चुना देते? दिवाली में चुनवा देते हैं? भाग गया है ना, केहू हमका एक ठी रहा ना, दिवाली में चुनवावत नहीं, कहीं लइ जा, एका वही दिवाली में चुनवा दिया, मर जाए। हाँ। वही मर गया होता तब बोले। काहे भाग ले है? चुनी के होते वही में। हमरो विचार रहा नहीं, लेकिन हमका जोन इंतजार करे कहे रही। मजनू उजनू के लैला केहू कबो उती उती नहीं, एक दाईं चली जाती, समझा? ये सब बहुत पुराना उ आटे। भैया। रिवाज आटे। अरे भैया बड़कऊ। समझे? काहे ई सब दिमाग को अपनो घोरे यहाँ? चलते घरा वहाँ का मन। होश में हो जा और चला घरे। कहाँ बा गौना तो है? काट लेते एक आध नहीं हो पगला यार तो ठीक रहा। हमारा गाँव नहीं पता है कहाँ बा। यार का बताई यार, बहुत परेशान हो गए यार इनसे हम। तू आज परेशान भा, रोज नवा नवा मनई आवत, हमको लिए यहीं ले चला आवा, चली यार। हमको यहीं ले आवा, तू कहता आज एक दिन का हमारा रोज काम आई है। चला आवा, चली यार, नहीं हमका तुमका पगलवा देंगे भाई। तो जा, चला आवा, चली। तो कब चला आवा, चली यार। जात है। ए, छोड़ा यार, ए, छोड़ा यार। पकड़ा यार, ए। अरे यार, मऊ जा दिया यार। नहीं, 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 छोड़ दे, छोड़ दे हमको, छोड़। छोड़ दे। यार। अरे यार, यार, हम आए भैया, वो नहीं तो खा डारी। आज फंस गए यार इनसे यार, हम का बताई यार। नहीं है रतिया भर में तू का ध्यान। ए भैया, ए। अब तू यहीं रहा, हम जाते ही भैया, हम तुका समझाए उमझाए न पउबे, जानता है? भैया, हमरे मजनू को बुलाए। नहीं, वो सब काम नहीं भाई। चला वो चली यार, नहीं तो यार वहीं पगलाई जाब हो यार, महू तू नहीं चक्कर में यार कहानी सुन सुन के। तोहरे भाई समझ में आवा है, जब तुम्हारे कलिए से रटा था भैया, चला वाह, वाह। ए यार, यार, ए भैया, छोड़ा यार। इनका हमें पास एक ही दिमाग, हम रोज इनका की पिपीरी बना दी तो जा देते, ला तो खान पिपीरी बना देते हैं। हाँ, पिपीरी, पिपीरी, पिपीरी। तू दे अपने हाथ में, तू कब पकड़ी? पिपीरी। ले, ये बजावत रहा, ठीक है, जब याद आए ना तो ये बजाया, याद वो सब भूल जाबे। लैला आ जाइए। हाँ, हाँ, बजावा बस उहे, बजावा। भाग चल, नहीं चलाओ, बाजे, चलिए यार। बाजे फिर पकड़ेगी। आवा चली भाई। इ तो बजती ना है यार, हमका का बताएं यार, कहीं बाजे पिपीरी। कैसे रहे?